पीपर तरा सोई गयो बुधि लरिकैया, पीपर तरा सोई गयो बुधि लरिकैया। आवै सिपहिया देखावै रुपैया, आवै सिपहिया देखावै रुपैया, रुपैया पे मोहि गयो बुधि लरिकैया, रुपैया पे मोहि गयो बुधि लरिकैया, पीपर तरा सोई गयो बुधि लरिकैया। आवै हलवैया देखावै मिठैया, आवै हलवैया देखावै मिठैया, मिठैया पे मोहि गयो बुधि लरिकैया, पीपर तरा सोई गयो बुधि लरिकैया। अरे आवै बजजवा देखावै चुनरिया, आवै बजजवा देखावै चुनरिया, चुनरिया पे मोहि गयो बुधि लरिकैया, चुनरिया पे मोहि गयो बुधि लरिकैया, पीपर तरा सोई गयो बुधि लरिकैया। अरे आइ गया तू, हम तो सोची आज अइबे न करबे, कब से तोहार हम इंतजार करत यही। यह बरसात के मौसम में घर से निकरब केतना कठिन काम है, लेकिन वह बात यह है कि जब प्यार किया तो कुछ भी सहै का परदे। प्यार करा, तमाशा घुस के देखा, वह हाल है। यह बरसात में हम निकरे वाली रहेन, चारों तरफ किच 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 भगवान लगाए हैं, कीचड़ कीचड़ है। जहाँ हम कीचड़ में गोड़ नाय धरत रहेन, भूख लाग रहे, अगर भौजी हरे खाना लाए के अंगना में से ना दई जाए ना, तो हम खाब नाय खाई, भूखी रह जाइत। लेकिन देखा, तोहरे वजह से हम इतने कीचड़ में चल के आएन हैं, हमार जूता उता कुल खराब होइ गया। जवन हाल तोहार है ना, वह हाल हमरो है। तू का जनबू कि हम तोहरे लिए केतना त्याग करत ही, समझू? लेकिन एक बात होत है तोहरे मेहररुअन मा, जवन तो तू करत हू जाना, उ बहुत कठिन काम आय, करती यह दूसरे के लिए, लेकिन कोई जौन अगिला करत है, वाका तू कीमत नाय समझतू, वाका कौनो वैल्यू नाय करत जातू। उ तो जाना बहुत आसान काम है। हे देखा, आइगा है ना त आग न उगिला। यह बरसात के मौसम में जब तक तो पानी बरसत है, तब तक तो जुड़वनिया रहत, ओकरे बाद भगवान आग उगिलत है। आग उगिले जिन आवा। हम मेहररुए जो अतनी खराब यही, तो का करे पीछे पीछे टहरत हो? काहे काहे चोरी चुप्पा मिले आवत हो? अरे, चोरी चुप्पा मिले आवे के पीछे एक कारण और है। तुमसे प्यार जौन इतना ज्यादा हम करी थी, तोहरे प्यार की वजह से हम आई थी। और क्यों हमका यह बारिश के महीना में घर से निकाल सकत है? हमरे घरे वालन से पूछा, नवाब कहत है हमका नवाब, हम उनके लिए नवाब ही। होबे जेकरी ताईं नवाब होबे, हमरे लिए तो तू चपरासी ना आया हा। और हम इतनी देरिया से तूका का समझावा चाहत रहेन, यह है कि हम सब चाहे जितना कठिन काम करी या चाहे जितनी बड़ी पदवी पर रही, लेकिन मेहररुए हमरे सबका अपने चरण धूलिन के बराबर समझत ही। बात तो तू सही न कहत हा, खैर कौनो बात ही नाहीं ना। एक बात यह है, हम तुमसे ई कहे ही आएन है कि रोज न मिल पइबे। अम्मा हमार रोज अब नजर राखत ही कि कहाँ जात यह, कहाँ से आवत यह। हम यही डर के मारा अब सोचत ही कि दुई चार दिन तुमसे मिले ना आई, जौने अम्मा के दिमाग से बात उतर जाए। लेकिन हमार तो यार एक दिन ना बीते, एक घड़ी ना बीते, और तू कहत यह दुई चार रोज के बात। अरे वह हाल हमरो है, लेकिन का करी, घरा वालन के जान मा अगर आइगा मामला ना तो एकदम से बंद कराए देइहैं। यही लिए कभो कभो के तो राखी, यही लिए सोचत ही कि अब हम कम मिले अउबे। एकदम से रास्ता बंद होए, ओसे अच्छा है कि कबो कबो के लिए दरवाजा खुला रहे। आवा, कुछ देर बैठ के बतलाए ला, फिर हम चली जाई, नाही कहूँ अम्मा हेरत कि आइ गई ना, तो हमार देहियो सोझवाए देइहैं। आ बैठ पास मेरे, तेरी रूह में उतर जाऊं। का बताई, संयोग गति आय कि हमहू तुहू अबहीं एक साथे नाय मिल पावत ही, नाय साथे रह पावत ही, लेकिन एक दिन तो बियहवा करबे करब, तुहसे सथवा रहबे करब। बता ना सकित तुहसे मिले के बाद हमका कवन सुकून मिलत है, कितना सुख हम प्राप्त कइ लेई थी, जौन तोहरे लगे हम जब आई थी, बैठी थी, उठी थी, बोली थी, बतियाई थी। हमार जीव कहा तुका एक सेकंड न छोड़ी, लेकिन का बताई, मजबूरी बहुत यह है। यह सब हमहू सोची थी, यह सब हमहू सुख के प्राप्ति करी थी, अनुभूति करी थी, लेकिन का बताई, जैसे तू मजबूर यहा, वैसे हमहू मजबूर ही। देखा भगवान कब हम्मै तुहैं आपस में मिलावत हैं। चिंता ना करा बिटिया, तुहका आजै मिलाए दइहैं भगवान। आजै तोहार दूनो जने के हाथ गोड़ तूर के बैठाए देई थी, चिंता ना करा। आय, ई तो हमार अम्मा ही आइ गई। हाय भगवान, अब का करी हम? अब कुछ उपाय सोचा तुहिन, हम तुहें मना करत रहेन कि यह पिपरे के तरे ना आवा करा। अरे, पिपरे से हमरे दिमाग में बहुत बेहतरीन आइडिया आइ गया है। आवे दा हमरे लगा तो आवे दा अम्मा का। अरे, हमार नाक कटाए के हाथे धइ दियो, हैं? अतनी बेशरम यहाँ बही तू परी यहाँ, उठे के नाव नाय लेत यहाँ पराए मर्द के साथे बैठी यहाँ, हैं? आवत ही तुका बताई थी अब्बे हम। अरे मायो। अब का रोवत या, बतावा का करे का है आगे? देखा, हम तुहसे ना जुअर जुअर रोइबे और तू हमें ऐसे पकड़े बैठा रहा। अम्मा जब लगे अइहैं तो कह द्या, "अम्मा इनका लइ जा कहूँ ओझा वैद का देखावा, इनके पिपरा पर के भूत पकड़े बाटे और गिर परी रही, मुड़वा में चुआट लाग गए है और वह हम सोहरावत लइके बैठा ही, हम इनका नाय जानित, ये तोहार बिटिया ही के ही, हमार इनके कौनो मामला नाय ना, अतने जानित ही कि ये तोहरे घर के अहीं।" ठीक है। हम एका मार डारब, हम एका मार डारब, एका काट डारब, एका न जिए देब, एका न जिए देब। हम तो पिपरा पर के ही, हम तो पिपरा पर के ही। अब का डरामा फैलाए हा? अबहीं नीक नीक बतलात रहो, हमका देखो का रोवे लागो। हे काकी हे, चुप रहा, बोला ना। एकरे ऊपर ना काकी पिपरा पर के भुतवा लाग गा है काकी। बहुत जोर जोर रोवत है, कौनो घरी हंसत, कौनो घरी प्यार से बोलत है और कौनो घरी रोवत है। कहत है हम पिपरा पर के होई, हम इनका देखेन नीक सुंदर इनके ऊपर बैठ गएन, सवार होई गएन। हे मोर काकी, एका लइ जा कहूँ ओझा वैद का देखावा। हम तो जात रहेन खेते में पानी लगावे, देखेन ये गिरी रही, इनके मूड़े में बहुत चोट लाग गया है, बेहोश परी रही। तब उठाए के अपने गोदी में बैठाए लेहन मोर काकी, और हम इनका कुछ ना जानित। तू रामो राम जाना कि कुछ हम इनके बारे में पता नाई है, इनके खबर ही नाई है हमका, ये के ही। अतना जानित ये तोहार जानो बिटिया अही कि नातिन। आय भैया, ई काव कहा? ई काव कहा दादा, हमरे बिटिया का ई कवन भूत पकड़ लिहिस? अब हम कौने खोहे मूड़ डारी? जाई अपने पतोहियन का बुलाए के लइके आई, तब तू इनका छोड़ा। हाँ अम्मा, जौन काकी जौन करे को जुरतै करा, नाय जानी ला बिटिया से तू हाथ धोए अहा, बिटिया तोहार निकरि जाए। जाई दादा बुलाए के लाई, बेटउआ तो कुल ड्यूटी चला गए, बस हमार पतोहिए यहाँ, जाई बुलाए के लाई, इनका पकड़े तू ऐसे बैठा रहा। अरे राम, ई कवन मुसीबत डारि दिहा हमरे ऊपर, हमार नीक सुंदर बिटिया। हे पीपर देवता, जे केउ हा, हमरे बिटिया के छोड़ के बगल हा, हम तुहे जवन कहबे तवन चढ़इबे। जाई भगवान, दौरी भागी हम। गजब के दिमाग तू लगायु, तोहरे पास सच मा बहुत दिमाग है। हाँ, गजब के दिमाग लगायु। बच गए ना, आज जियरे लइ लेती काकी। का बताई, अब कैसे काम चले, अब काव करे का है आगे? अरे तू टेंशन ना ल्या, हम अब यहरी का गिरत है, काहे से अम्मा तो सीधी हैं, अम्मा मान लिही कि तू पकड़ के हमका बैठा है, लेकिन भौजइया हमार बड़ी काइया, बड़ी चंडालिन यहाँ, वह ना मनिहैं। अब यहरी हम गिरत है, तू यहीं बैठे रहा हमरे लगे। अब्बे अइहैं सब, अब घरे जाए के ड्रामा फैलाउब, जाना हमार तोहार कौनो चक्कर ही ना आया है। देखा भैया, केतना दिमाग है इनके। कहत है मेहररुअन के नाक न होए त मैला खाए, लेकिन देखा केतना दिमाग लगाए दिहे, इतनी बड़ी मुसीबत से बच गए ना, तूर तार डारा गा होइत। अगले भाग मा आप सब देखिए कि घरे जाए केतना ड्रामा फैलावत ही।